रहा दिन इतवार के, द्वारे पर बैठे रहे मोहनलाल, होत रही बात राजनीति के और मचाए रहे खूब धमाल। हियाँ के बात, हुआँ के बात मोहनलाल बताए रहे, हियाँ के बात, हुआँ के बात मोहनलाल बताए रहे, बैठाए चार आदमी द्वारे, सबका खूब बकाए रहे। और कहें कि गए रहन बम्बई, कहें कि गए रहन बम्बई, हीरो हीरोइन से मिलके आए हन, और गए रहन जुहू चौपाटी, हुआँ हम फोटो खूब खिंचाए हन। और मिले रहे हुआँ हमें अक्षय कुमार, मिले रहे हुआँ हमें अक्षय कुमार, जुरते गले हमें लगाइन, दूसरे दिन चाय पियावे खातिर अपने बंगला पर बुलाइन। और कहिन हमसे कि मोहनलाल, जब बम्बई आओ तो चले आवा करो, हमें पसंद है गाँव के चीज, हमरे खातिर कुल लिहे आवा करो। चार जने सुने मुँह बाए और सरजू हुकारी भरे रहें, अब की हमहूँ का मिलवाए देओ हीरो से, झिंकू खूब चिरौरी किहे रहें। लंबी चौड़ी छोड़े मा गाँव भरे मा मशहूर हैं सबसे मोहनलाल, और सबसे चतुर समझत हैं खुद का, सबसे करत हैं बहुत सवाल। जब से दुइ चार चक्कर बम्बई चले गए, हीरो अपने क समझत हैं, डर कन मारे उनके घर वाले उनसे नाय उलझत हैं। कुछ दर्जा हैं वह पढ़े लिखे, लेकिन सबसे बीए बतावत हैं, और शुरुए से कुछ आदत है उनके, अस बिन पूछे मनई समझावत हैं। करते करत बात सबसे बिच्चे बिच्चे मोबाइल निकारत हैं और बड़े ध्यान से देखत हैं मोबाइल का, फिर उंगरी से सरकावत हैं। और अब तो तू लोग जानिन गे होइहो भइया, अब तो तू लोग जानिन गे होइहो भइया, कतने चलते पुर्जे के हैं मोहनलाल। कोई उनसे गाँव मा बतुआए न पावे, कीके है अस जो बतुआए ले उके मजाल। अब महफिल सजाए रहे वह और रहे हीरो हीरोइन के बात बतावत, और कतना चलत है उनके बम्बई मा, रहे चारों जन का समझावत। तौले टन्न टन्न बाजे लाग मोबाइल के घंटी और बात रोक के फोन उठाइन मोहनलाल। तो एक बिटिया के आवाज सुनिन रोवत और मोहनलाल कहिन, "ई होइगा कौन बवाल?" और रोवत आवाज मा एक बिटिया बोली, रोवत आवाज मा एक बिटिया बोली, "गोंडा से हम बोलित है, नाम हमार है रोली, और हमरे नौकरी के फारम मा गलती से भरिगा है तोहार नंबर।" ऊ हर से रोवत रोवत बोली। रोवत आवाज मा एक बिटिया बोली, "गोंडा से हम बोलित है, नाम है हमार रोली, हमरे नौकरी के फारम मा गलती से भरिगा है भइया तोहार नंबर।" ऊ हर से रोवत रोवत बोली। अब मोहनलाल कहिन कि चुप हो पहिले, अब मोहनलाल कहिन कि चुप हो पहिले, पूरा मामला हमसे तो तू बताओ। ऊ कहिस कि कुछ नाय भाई साहेब, ऊ कहिस कि कुछ नाय भाई साहेब, बस मदद अतनी हमार कइ देओ, एक ठौरे ओटीपी आई तोहरे नंबर पर, बस ऊका तू हमें बताए देओ। और जैसे बतइहो तू ओटीपी, जैसे बतइहो तू ओटीपी, बस नंबर हमार बदल जाई भइया, जो तोहार लाग जाई दुआ, तो तोरेन दुआ से नौकरी हमका मिल जाई। यह मेर रोए के ऊ बोली, मोहनलाल गए पसीज, वहू रोवे, इनहू रोवे, आंसू से मोबाइल गए इनके भीग। और कहिन कि रोवो धो न मैडम, ये कहिन कि रोवो धो न मैडम, हम काम तोहार बनैबे, ओटीपी के बात कौन है, जौन कहिहो तौन बतैबे, ओटीपी के बात कौन है, जौन कहिहो तौन बतैबे। और ऊ कहिस कि खाली ओटीपी बताए देओ भाई साहेब, जिंदगी भर लेब तोहार नाम। ऊ कहिस कि खाली ओटीपी बताए देओ, जिंदगी भर लेब तोहार नाम, भगवान अगर लिखे होइहें तो होइ जाई हमार काम। और फिर ऊ कहिस कि देखो जरा भाई साहेब, आई है ओटीपी, उका हमें बताए देओ, और भगवान भला करिहें तोहार तू काम आज हमार बनाए देओ, भगवान भला करिहें तोहार तू काम हमार बनाए देओ। और ये मेर उके बात मा उलझ गए मोहनलाल कि ओटीपी जुरते बताए दिहिन, और टन्न टन्न बैंक से आवा मैसेज, अपने खाता से 24,000 गंवाए दिहिन, अपने खाता से 24,000 गंवाए दिहिन। और रुपया कटे के जब आवा मैसेज तब मोहनलाल होसाने, "ई का होइगा, हाय रे बप्पा," बड़े जोर से चिल्लाने। रुपया कटे के जब आवा मैसेज तब मोहनलाल होसाने, और "ई का होइगा, हाय रे बप्पा," बड़े जोर से चिल्लाने, बड़े जोर से चिल्लाने। और कहिन कि 6 महीना बम्बई कमावा, तब जाए 24,000 इकट्ठा कीन। कहिन कि 6 महीना बम्बई कमावा, तब जाए 24,000 इकट्ठा कीन। और मदद करे के चक्कर मा पैसा हम अपन गंवाए दीन, मदद करे के चक्कर मा पैसा हम अपन गंवाए दीन। भइया, आप लोग समझो खुद का चाहे जतना होशियार, लेकिन कब्भो कोई के झांसा म ना आयो। भइया, आप लोग समझो खुद का चाहे जतना होशियार, लेकिन कब्भो कोई के झांसा मा ना आयो। और चाहे जतना कोई रोई धोई, लेकिन ओटीपी कोई के ना बतायो। चाहे जतना कोई रोई धोई, लेकिन कोई का ओटीपी ना बतायो। तो दोस्तों, ये थी मेरी एक बैंक धोखाधड़ी की जागरूकता पर बहुत छोटी सी कविता, लेकिन जिसके साथ घटना होती है उसके साथ बड़ी हो जाती है। तो आप लोग सुनिए, सुनाइए और चालाक रहिए। कोई किसी भी बहाने से किसी तरीके की ओटीपी मांगे, आप उसको ओटीपी न दें, क्योंकि लोग नए नए तरीके निकालते रहते हैं और लोगों को फंसाते रहते हैं। तो दोस्तों, अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।